खाइला तिरंगा, हो खाइला तिरंगा, गोरिया हो फारि के जा झारि के। ए बाकी अइहा ऐतवारि के जा झारि के। अबहीं त जाए पर असर बना। अब एक काम तो है, अब लावा जाई जल्दी से निकरी। चली दतुन फाटा खाई के चाय नाश्ता करी। अरे पानी, अरे ई पनिया काहे ना आवत बा? ओहो, ई पनिया खतम होइगा बा का टंकिया मा? ए भगवान भाई जा माटी। अरे चुलबुला क माई, ए चुलबुला क माई। के ए मार गोहार लगाए बा? अरे मटकी, ए मटकी। अरे दीदी, जीजा तो हुए हमारी जान, तोहे गोहरावत है। बेनका का है, भिनौ का भिनौ खबे मार गोहार लगाए है। अरे मटकी, ए चुलबुला क माई। अरे कहाँ यहाँ ये बहरवा तो नहीं देखात है कहूँ। अरे चुलबुला क माई, ए चुलबुला क माई। दीदी वही लेटरिंगिया में है हमारी जान जीजा। या भगवान, ये लेटरिंगिया में का करता है बैठ के? अरे चुलबुला क माई है रे। का मार चिल्लाता है? अरे चुलबुला क माई, पनिया खतम होइ गए बा रे लेटरिंगिया मा। मोटरवा चालू कर जल्दी जाए के। एक घंटा से बैठा ही गोहरावत है, यही केहू सुनता ही नहीं ना। दब जल्दी से मोटरवा चालू कर, पनिया आवे। मोटर कहाँ चालू कर, बिजलिया बा कि मोटरवा चालू कर दे? कालन से जाना बा कि बिजली ना आवत बा, कट गई बा। का? बिजलिया ना आई ना रे? अरे राम, आवत पहिले काहे ना बताइस रे कि बिजलिया ना आवत बा कल यहाँ से? ए, तुहे ना पता रही, कहाँ रहत है कौने दुनिया में? बिजली वाले हैया काटे कुल हाल पाल करे हैं, बिजली आवत ही नहीं बा कालिन से। कानी कहाँ से मोटर चालू कर दे पानी इनका। अरे आ चुलबुला के भाई, तो पहिले हमें बताए होते तो भैया काहे घुसी तो लेटरिंगिया मा। चला जाई तो नहीं राम खिलावन के गन्ना वहीं आई जाए निपटाई के। अरे जीजा, तो बात पूरी फंसी गया। अरे चुलबुला के माई, जाती तो वही सुखा के नलकवा पर से एक बाल्टी पनिया ले आवती सुरे। अरे ला रे, धोए धाए लिए निखरी त, ना ते ही हम बैठा रहा बाई से। पता ना कब सारन के हड़ताल खतम होए, कब बिजली आए, कब पानी आए। पानी ना, अब तो का पाना लाई दिए हम। इनका लेटरिन की तो हम पानी लाई भर के दे। अब इहे कुल करस्ता रह जा बा हम, आए। अरे मोटकऊ का, तू छोट भाई जाबू, एक बाल्टी पानी लाई दे देबू तो। अरे महारानी गुस्सा ना करा जाए, के ले आओ पनिया दे दिया एक बाल्टी। हम पानी वानी लाए के ना दिया, जाने कि नहीं? अरे का वाय भौजी, मार घिल्ले पाए मचाए हा तोरे कुल घरे। सारे पूरा मूड खराब कइ दिहे यार तोरे सब, एकदम चफर चफर, पता नाहीं का करता है। पूरा मोहल्ला एकदम परेशान होइगा बा तोहरे कुल घरे से। अरे सुखा, ए सुखी बेटा आ गया तू? ए, ई लेटरिन गेम के बोलत बा? अरे यार सुखे, हम हुए बनवारी, तुम्हार जिगरी दोस्त। जिगरी नहीं टिगरी दोस्त सारे, तू दोस्त हुआ कि दुश्मन हुआ? अरे यार सुखे, पुरान बात का भूल जा यार, जवन भवा तवन भवा बा। आज से अपने सबके पूरा कट्टी बा, जाने? आज से अपने सबके दोस्ती पक्की। सुखे भैया, तुम्हें दोस्ती कसम यार, जाके एक बाल्टी पानी ले आके दे देते हो यार। लाइट नहीं आवत बा, पानी खतम होइगा बा लेटरिन में। जा सुखे भैया, एक बाल्टी पनिया लाके दे देते हो। सारे हम तोहार नौकर ना होई जान्या। अरे वो पानी लाग दे इनका हगे सोचे। जब पता रही कि हड़ताल चलत बा, बिजली वाले सारे हड़ताल करे हैं, पानी ना आए, बिजली ना आए, तब सारे का करे लेटरिन में जाए लाग्या तू। अरे यार सुखे भैया, हमें नाय पता रही यार, ई नाय था भैया, हम लेटरिन में बैठबे ना होइत, चला जाइत बहरे कहूँ खेते बारी में निपटी आइत। हाँ, तो अब घुसा रहा तो हम बैठा रहा बजे से। हाँ, जब बिजली आए, पानी आए, तब धोए धाग निखारिया। अरे अब सुखे भैया, ऐसा ना कहा हो, यही दोस्ती, यही प्यार। अरे भैया, जा ले आओ यार, पनिया एक बाल्टी दे दिया हमें लाई के। ऐसे फ्री फंड में हम कौनो काम ना करब जान्या। अच्छा, बे सुखा ले ले यार, 500 रुपया दे दिया तई का, बस एक बाल्टी पनिया लाई दे दे हमें। 500 रुपया देबा? पक्का बात करता है? हाँ, हाँ, सारे लाई लिहे 500 रुपया। जा जल्दी सारे एक बाल्टी पनिया लाइके दे दे हमें। अच्छा, अच्छा, ठीक बा, लइके आवत है, 500 रुपया दिए के परे लेकिन, हाँ। हाँ, हाँ, सारे लाओ जल्दी से पहिले, 500 रुपया लाई लिहे। ये बिजली वाले तो सारे मारे यहाँ एकदम अति कइ देहे यहाँ। पहिले तो सारे दिन मा दू दू दाएं, तीन तीन दाएं किचिर पिच काटा करत रहे। अब तो सारे 24 घंटा ज्यादा होइ गए, सारे गए बिजली, अब दाएं अउबे नाहीं करी तब से। मैं तो कहत बा जाई सारेन का दू दू जूता मारी मुँहे, सारे सही होइ जाए बिजली वाले। एक तो गर्मी हुई लाग, ऊपर से सारे बिजली काट दिहिन। अरे, ऐसे बढ़िया तो हमरे सब कई जुग जमाना रहा। ढेबरी लालटेन जलाए के मनई काम चलाए लेत रहा। और जब से ई बिजली टिजली आई, वही भरोसे मनई कुछ ना कइ पावत बा। अरे अम्मा, इतना नाई काटे के रहा बिजली, सारे पता ना कहाँ हड़ताल फड़ताल करता है बिजली वाले, तब्बे काटे हैं सारे, बैठा है। अरे मूड तो हमार बहुत तेज खराब बा, मन कहत बा सारे इनका 72 गारी दी। अरे बनवारी बेटवा, तहरे घरा बिजलिया बा हो, लेता यहाँ हमार मोबाइलिया लगाई देते, तनी चार्ज होइ जात। एक्कै खूंटी बची बा यार, अब्बे नहीं स्विच ऑफ होइ जाए। सारे बुढ़ऊ, का हमरे घरे ट्रांसफार्मर लाग बा सारे? देखा ता पूरे यूपी में सारे बिजुली नाहीं ना, हमरे घरे सारे बिजुली रहे। अरे भैया, तोहरे इन्वर्टरवा नाहीं ना, एक ठी जवन इन्वर्टर लगवाए रहे एक दाएं। इन्वर्टर फिन्वर्टर सारे सब बैठ गा बा। 24 घंटा ज्यादा होइगा सारे, बिजली नहीं आवत बा, कनी कहाँ से इन्वर्टर चार्ज रहे। अरे बनवारी बेटवा, बड़ी परेशानी होत बा यार, ई बिजली जाती। अरे बुढ़ऊ, परेशानी तो सबका होत बा यार, पता ना सरकार का करती बा, अबहीं तक बिजली की व्यवस्था नाहीं करवाए पाइस। सारे बिजली वाले काट के बिजली बैठा है, जाए के धरना दे दियता है, सारे आंदोलन करता है, हड़ताल करता है, इनका ऐसी की तैसी। हमारा एकदम दिमाग गरमा नहीं पा, मन कहत बा 72 गारी यही दी, खोद खोद हैया काटन का। अरे जवन सारई काटे बाटे बिजुलिया, उनका नोच लियई बांदर भगवान करई। सारई होई जाई आंधर भगवान करई। हाँ, उनका नोच लियई बांदर भगवान करई। सारई होई जाई आंधर भगवान करई। अरे वाह बनवारी बेटा, बहुत बढ़िया कहा, बहुत बढ़िया। ऐसे हुए के चाही सारेन के साथे। हाँ हो छेदी काका यार, बड़ी परेशानी होती बा। अरे 36 घंटा से बिजुली कटी बा, पूरे जिलवा मा आफत मची बा। हाँ, 36 घंटा से बिजुली कटी बा, पूरे जिलवा मा आफत मची बा। अंधियारे मा चीन्ह मिलई ना मेहरारू भगवान कसम, सारई होई जाई आंधर भगवान करई। उनका नोच लियई बांदर भगवान करई। जवन सारई काटे बाटे बिजुलिया, जवन सारई काटे बाटे बिजुलिया, उनका नोच लियई बांदर भगवान करई, सारई होई जाई आंधर भगवान करई। सही कहत हो बनवारी बेटा, सारे लूल लंगड़ आंधर बहिर कुल होई जाए सारे। यहाँ तिमाचाई देहे हैं। अरे जनता के एकदम परेशान कई के रख देहे हैं। अरे छोड़ा चुलबुला के बप्पा, जब तक बिजली टिजली ना आवत बा, तब तक लिया यहाँ पकौड़ी छाने ही, खा मजे से बैठ के। हाँ, हाँ, लाव रे चुलबुला के माई, लाव पकौड़िया खाई गरमा गरम। हाँ, जाए दे सारे बिजली ना टिजली। अरे वाह, दुलहिन पकौड़ी छाने हो का? वाह, तो लाव देखी के छाने हो। हे लाव दिया तो चीखी तो। अरे देखा तो बड़ी मस्ती बा पकौड़िया। लाव खाई के देखी तो। ओहो। अरे दुलहिनिया, ई कौन चीज की पकौड़ी बनाए है इसने? अरे बड़ी भैया हो, खाते भरे उल्टी होइ गया। अरे अब हमें तो दवाई ववाई जैसे मिली बा। अरे बुढ़ऊ, दवाई मिला हुआ चाहे टॉनिक मिला हुआ, भाग जा सारे, ये तू का ना खाई बता। थू, थू, थू। अरे बड़ी भैया हो। अरे हम तो बेसनवा के पकौड़िया बनाए रहन, का भवा ई बुढ़वा के उल्टी उल्टी करे लाग। अरे दीदी गजब कई दिहु तू, गजब कई दिहु। अरे का भा बहिनी? जा दीदी, जौने तू बेसन समझ के पकौड़ी छाने हा, वो बेसन नाहीं रहा, गमकसीन है। का गमकसीन? जा दुलहिन, गमकसीन के पकौड़ी छान के खवाए दियो हमें। अरे बड़ी भैया, अब थू, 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 आ थू। अरे मटकी, ते का तोरा खिया खिया बही गए बारे, ते का गमकसीन और बेसन मा अंतर जनाए पावा? अरे चुलबुला के बप्पा, अंधियार रहा, बेसनवा खान लागत रहा पेट पे।